बाबू, जय राम। जय राम। बाबू, जय राम। बस कर रामधेमान, कै बार जय राम कर। अरे, सब जने कुछ समझ में नहीं करता, कुछ विदाई उदाई दी जाता कि नहीं? यही बरे साले कहवा जात कि अपने हाथे गोड़े होइ जा, कायदे से कमाए धमाए लागा तो शादी बियाह होए। तो सारे नाही 15 साल के होबा तो होका चाही लड़की। 2-4-10 दिन और गाँव रुक गए होइत ना तो हमार काला पानी तू करवा देता सारे। ये तोहार हाल रही। इतना तो ज्यादा नहीं हमारा गिरी करत रहे जितना तू झटकत हा। तनी तनी में बर बियाह करा के जिंदगी बर्बाद कर देहा, ऊपर से अब चिल्लाता हुआ। हम खींचत ही ना, चला ठेलवावा तू हूँ। ठेलवावा का बे, जैसे अपन दहेज मिले तो उसे का खींच। नहीं ठेलवावा। साले पैसा ना कमाए ना धमाए का, खाली बियाह करे के सब जने के हाल बूढ़ चढ़ाई देहा। चल बे खींच, जोरवा एकदम खतम कर देहे का? अरे खींचे तो ही। अरे वाह देख यार, जौने लड़की से बतिया करत रहे हो कि आदमी वह गाड़ी खींचता होता है। कहाँ? वाह। आवे दे, आवे दे, मजा लेवे जाए, लागत पेट्रोल खतम होइ गया। आवे दे। जय राम रिश्तेदार भैया। जय राम, जय राम। और भैया? का हाल है? एकदम बढ़िया। यार, जब तेल भरा के पैसा नहीं रहा तो का करे बियाह में गाड़ी ले लेते? फालतू बात तो हमसे कर्या ना, एक तो ऐसो गाड़ी खींचे में हमार दिमाग है गरम। बस इतनी बात है कि हमरे ससुरारी गाँव घरे के है, नहीं इतने मार मार मैदा कइ देई तोका बहिन। ए, रिश्तेदार, ज्यादा गरमा जी, ठीक है? गाँव घर के दामाद होए के नाते तोका छोड़ देते, ठीक है? ना बहिनी, ठिया पीट पीट के तोका जंगरा कइ दी, चुपचाप चला जा हियाँ से, ठीक है? हे भैया, हे, एमा कौनो इतनी गरमाए वाली बात नहीं ना, एमा तेल थोड़ी चुका है, एके सेफ्टी खाती ना, ए पे हम चढ़ के चलबे नहीं करी थे, एके पैदल लइके चली थी, समझा? और तब गाँव वाले से हियाँ मुठभेड़ ना कर, चल निकर, चल बढ़ाओ। अरे घर में कहाँ ले जा सारे, अगवा ले चल, अड़वा में खड़ी करना। अरे हुआँ ले चल खड़ी करे। अरे खड़ी करबे सारे, हुआँ ले जाबा बहन, तेल से नहीं बेइज्जती करोगे का? पूरा पहिरे ओढ़े पानी फेर देबे सारे तू। तू जान पाई गाड़ी से आए। अरे गाड़ी से मैं जब तेल रही तब जान पाई है ना बे। आड़े में खड़ी कर। ऐसे सीधे काम करवावा था। ऐसे लेबा चैन सारे। का हो, तू तो कहत रहे हो कि बिटियन के मुँह देखत है, तभे रुकी है, नहीं तो ओका छोड़ के चली गई होई तब ताई। तो बिटियन अपने अपने घरे होइ गइन, सबके शादी बियाह होइ गवा, तब तोहका जहाँ जाए क होए जा, तू अब आजाद ही है। छोड़ा, वो दिन दूसर है ना, कि दिन दूसर है, ई तो मेरे लोग डायलॉग रहा था, मैं सब लोग डरवावे का। जय राम समधी भैया। भैया समधी, जय राम, जय राम। नमस्ते समधी। हाँ, हाँ। अरे कहाँ चिपकत है ए बूढ़ा, जब से तोका बियाह कइ के लाए, ताकत ताकत हम बुढ़ाए गए, हमार बुढ़ाई आए गए, वह तोहार ई चिपके वाली आदत ना गए। जा पानी लेके आवा। अरे जाए दा समधी भैया, ना बैठे। बैठा, बैठा, बैठा भैया। तो समधी भैया, सब घरे में भले हैं? हाँ, हाँ भैया, सब एक नंबर है। तू अपन हाल बताओ, तोहार का हाल है? ठीक है, बढ़िया है। तो समधी भैया, ई बरवा पहले से इतना कलुआ रहन कि कलुआ करे यहाँ? अरे तू कौने जमाना में जियत हा, 20-30 रुपये के चौराहे पे सामान मिलत हा, लाए के चाहे जितना बिंदास करिया करा। बरवा तो ठीक है कलुआ, तोहार नियतियो कुछ कलुई हमका लागत है। अरे नियतिया में का खोट गया, अब कौन खोटाई रही है, मैं बुढ़ैया शरीरिया में। खोट नाही, तोहार लीला हम देखवेन से देखत रहे। आए रहा बिटिया देखे हमार तो देखत रहा बूढ़ा का हमरे, ठीक है। और तोका के यार बुलाइस ही, हम तो बुला रहे अपने दामाद का। आहा, समधी भाई, जैसे तू सीखे हा वैसे तू अपने बिटिया के सिखाया। तू अपन मनसेधू देखा और तू खाली दमाद दमाद देखा, खाली दमाद दमाद चिल्ला। अगर हम न होई तो कहाँ से आवत दमाद? अब फालतू के जने मुँह ना खोलवाया। समधी हमरे लगे रात में फोन लगाए रही नी, कहा कि बिट्टी के मेहमान आवत है, साथे तू चला आया। नहीं, हमका हियाँ कोनो जरूरत नहीं, समझा? अरे समधी भैया रुका, कहाँ नाही तू जात हा? आपन दमाद रखे रहा तू। अरे हमका नहीं मालूम रहन कि इतना बड़ा षड्यंत्र रचा जाता है। ओनहु व्याकुल यहाँ तोहरे बिना। आवा बैठा, का भीतरे में घुसी आ? आवा बोला बतिया। अब खाली ज्ञान ही देहा, पानी ओनी ना पूछे केहू का। दो बूढ़ा, लघु पनिया के नाही। मौसा, मिठाई आना का? का हो मिठाई? प्लेटवा में धर के पानी पिए बरे। नाही यार, नहीं ले आए हम। का समधी भैया, मिठाइया नहीं लाया सही में का? अरे मिठाइया लाए हुई हमार बेटा ना कि मिठाइया नहीं लाए का बे? बस कर बाबू, हमार नाम का लगावत हा? तू ही तो मना करे कि रहा जाना ले पाए। अरे अब जाए दा समधी, एकरे ओकरे चक्कर में रह गए, अब का बताई। चला कोनो बात नहीं है, ठीक है, सब बढ़िया है। ले उसे पानी पी ले। बाबू, हम पानी वानी ना पियबा, पहली पहली बार ससुरारी जा रही, तो हमें इज्जत पानी है यहाँ, ना मिठाई ना मिठाई कुछ नहीं, कैसे पानी पी ली हम? अपनो तो नहीं लाया है मिठाई, हियाँ आके मिठाई मांगत है। अरे मेहमान, इतनी जल्दी नहीं गुस्सा है जात। अरे नहीं, हम पानी नहीं पिया बस। अरे जौन गदेला लाए यहाँ का पी लिया। नहीं, हमका गदहे से नहीं मतलब, हम ना पानी पिए। मिठाई मेरे पानी नहीं पिया था, मिठाई मंगा देते, पनिया पी लिया, बैठा। नहीं, अब हम मिठाई से पानी ना पियब, हम पानी ना पियब ना। या तो बियाह में जौन हमका सोने चैन दे कहे, अगर ओका देबे तो पियब, नहीं हम पीबे नहीं। अरे चैने खातिर का जिद्दियान हत बे? अरे समधी भैया, तू ही अब समझावा इनका। अरे चैने खातिर नहीं रिसियावा जात बे। मांग मांग सारे कायदे जिद्दियान, जब तक दे ना तब तक पनियन पिए। कुछ नहीं बाबू, चैन हमका चाही तो चाही, अब आधा ही चाही बस। अरे सारे मान ला केहू पास ना होए तो का करिहैं? हमका ऐसे मतलब नहीं, हमका चैन चाहिए और आज चाहिए। मेहमान गुस्सान है, इनका चैनिया दे दिया, नहीं बिटका गत करिए तो। अरे कौनो बात नहीं, अबे मेहमान, साले। पनिया पिया, चैनो हम देते ही। चला बैठा, पनिया पी लिया तो जा। बाबू चला, हमार मेहरारू घर का अकेल छूट गया है। चला भैया, इनके कुकुर में बेच दिया जाए ना। चलो। कभी मेरा माफ करना। कब है? बिदैया मिली कि नहीं? नहीं, चैनवा मिल गई बहुत है। अरे बिदैया सारे ले ले, तेलवा के साथ डलवा हुआ, पैसा थोड़े नहीं है। तो का करी? बिदाई लेके आ। जा जल्दी। बाबू। हाँ? जय राम नहीं करे। जय राम, जय राम। बाबू, जय राम। जय राम। बाबू, जय राम। बस करा मेहमान, कई बार जय राम कर। अरे, सब जने कुछ समझबे नहीं करता, कुछ बिदाई उदाई दीन जात है कि नहीं? अरे, अरे, कोनो बात नहीं, भूल करे, याद नहीं रहा है। ले। हाँ, ठीक है, चलते हैं हम। चला। बाबू, या मिल के बिदैया। हाँ, हाँ, चला। चला। हाँ भैया लोग, वीडियो कैसे लाग? अगर अच्छी लाग होए तो लाइक करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और जे चैनल पे नया हो सब्सक्राइब कर ले और जौन वीडियो में आपका पार्ट अच्छा लागे ओका कमेंट करके बतावें।